हे जिज्जी, आज छट्ठी के दुलहिन आई, लव मैरिज बियाह किहिन है। उनकई बहिनी आए रही जनावै, चलक परी परछै, कही है। हाँ बहिनी, काहे नाई चलब? मने छट्ठी बाऊ एतना नीक मनई है। आ माई दादा मरि गा हैं, बहिन भाई खाली रहे, काहे नाई चला जाई? आ मन पसंद कइ लिहिन, नीक है बहिनी। अब बरदेखुआ ना गोरी नीकई किहिन। आए रही उनका बहिनी हमहू क जनावे हो, चला जाई परछियावा जाई, बड़े पुण्य का काम है। अरे बड़की जिज्जी, गाँव मा बड़ी गवाइत हुअत है। सभै कहत ही कि लव मैरिज बियाह करिन है मंदिर मा। आपन बहिन लिहे गए, अपने ननियौरे से ती सबका लिहे गए, मामा वामा, फुफ्फा उफ्फा का, मौसी मौसा का। अब गाँव गढ़ी के मनई के नाई पूछे कि जाई उनके दुलहिन उतारै। इहे हुए जिज्जी, देखा केहू के नीक नाई लागत जो केहू सुखी होई जाए। आ नाही हो, कहै दो सबका जवन जे कहत है, हमरे लोग चला जाई, परछियावा जाई। मने एतना नीक चंपा बहिनी हई, और लड़कौ बड़ा नीक रहे। हाँ जिज्जी, दोनों भाई बहिन का व्यवहार बड़ा नीक है। गौवा के जरी जात ही सब, अब पढ़ी लिखी लड़की से बियाह करे हैं, तो जरी नाई सब है। 2 महीना बाद नौकरी पावे वाली बाय स्वास्थ्य विभागवा में जिज्जी। हे जिज्जी हे, उहे जवन एक दाईं सलिया बटत रहा, गवा गए रहा, आए रही मैडम लोग, अधिकारी लोग, हमें लागत है उहे मेरवा नौकरिया एनहू पइहें दुलहिनिया जवन आवत बाय। तब्बे तो सब जरा जात है गौवा में। हे, उहे ललकौ आवत ही हो, लागत है वनहू किहाँ दुलहिनिया परछे विजय गए रहा। अरे कवन सलाह करत ही दोनों जनी? आवो ललका, आवो, तोहरे कमी रहा। अरे कहो ललका जिज्जी, कवने ओर देखाए परिउ आज? अरे दखिनहा, तू तो चाहेली चौबीसों घंटा हम तोहरे ही लगा रही नहीं, अपने घर का काम काज छोड़ी का। कवने ओर देखाए परिउ आज? ओरहने देवे लागत हो तू। अरे मजाक किहन है, मजाक के मारा कहि दिहन है, रिसियाओ ना दादा। अच्छा छोड़ो ई कुल बात, हे ललका चलबू हो परछे? सुनी थे गौवा का केउ नाई तैयार है जाए का, आ हमरे लोग चला जाई भली भाई। आए रही चंपा बहिनी, तुहुक जनावे कि नाई? हाँ हाँ, चंपा बहिनी पूरे गाँव जनाई सबका कि परछे चले खाए। अब बियाहे गए रही तो चार कार गए रहा, लेकिन अपने नात बात लई गए रही जिज्जी, गाँव गढ़ी केहू के नाई लई गए रही, तो गाँव भर के मेहरारून के मुँह फूला है। आ जाए चाहे ना केउ जनी, हमरे लोग चला जाई। आ ललका जिज्जी, का करे जनाए मान हुए, हमरे लोग हमेर काम नाई करा जाई, हमरे लोग का बहुत खुशी है। और गाना वाना हुआ से कहियो बड़की जिज्जी, पाँच टोक गाय का शुभ कइ दिहा जाई, हमरे लोग दुलहिन उतार लिया जाई। हाँ, तब का, बिना महतारी बापे के लड़के हैं, का करे केहू दिल तूरे। हाँ, चलो हो सौकेरे आपन काम धाम निपटाए लो बहिनी सब जनी। चंपा कहे रही कि भौजी तीन चार दाईं नाई दौल पाइब, एक्के दाईं कहि दी थे, चली आयो सब जनी। हाँ, हाँ, चलो। का? हे जिज्जी, कढ़ाओ जल्दी एक ठो गनावा, दुलहिन घमात ही। दुलहिन दुलहा पाही वह का घमाई है। जिज्जी, हमें तो लागत है दखिनहा ऊपर कलसा धरे धरे गरहुआत ही तो कहत ही जल्दी दुलहिनिया उतारो। अब बड़की जिज्जी बढ़िया परछनी साड़ी पाई गई भाई, दुलहिन परछवाई का पूछे खाए। अब तोहरे ऊपर कलसा धरवाई दिए ही गरहुआ पानी भरल। काहे बहिनी, हमरे हाथ में खैलरी है। अब बड़की जिज्जी साड़ी पाई परछनी बढ़िया बाऊ, आ दखिनहा कलसा धरे ही पानी का यही है लिए जइहें। आ हम तो बहुत बढ़िया चीज बा आई बाऊ, फल फ्रूट खाए के मिली। हे जिज्जी, गनवा कढ़ाओ, शुभ कराओ, दुलहिनिया तिरछे ताकत बा। यह कहत होई इनके लोग के बकवास सूझा है, देखत नाही टकर टकर ताकत ही हमरे लोग के वरिया। अरे शुभ करो भौजी लोग, गाओ गाना बढ़िया कौनो। गाओ झक्कास दुलहिन उतारे वाला गाना। गाओ जिज्जी, गाओ जल्दी। अब बहिनी हुआँ से करे लागो तो हुआँ से नाई होत हो। हाँ, हाँ, हुआँ से होई गए, हुआँ से होई गए। उतरो बहू जी उतरो, उतरो बहू जी उतरो, यह घर तुम्हें मुबारक। पापा का मोह छोड़ो, मम्मी का मोह छोड़ो, सासू से नाता जोड़ो, सासू से नाता जोड़ो, यह घर तुम्हें मुबारक। उतरो बहू जी उतरो। जेठनी से नाता जोड़ो, जेठे से नाता जोड़ो, यह घर तुम्हें मुबारक। उतरो बहू जी उतरो, उतरो बहू जी उतरो, यह घर तुम्हें मुबारक। बहुत बढ़िया दुलहिन परछे वाला गाना गायू भौजी, सही। जैसे दुलहवा लव मैरिज बियहवा कइके दुलहिनिया ला है सुन्नर, वैसे बड़की जीजी सुन्नर गनवो गाई। भौजी, लव मैरिज नाई, लव मैरिज। ऐसे अंट संट कुल वरिये बोले लागनी, बा दुलहिनिया कहीं निहायत गंवारे ही सब जनी। और दुलहिनिया इतना ना पढ़े लिखे होई तो। हे ललका जीजी, एक ठो तू गाओ। हाँ हो ललका भौजी, एक ठो तू गाओ तो। आ दादा, गाय दी थे नाई, बिहान का दुलहिनिया ओरहन दी कि तू नाई गाए रही ललका, ललका नाव सुने रहन, तू ही ललका हुआ। परछी लियो हो बहू बन्ना की जोड़ी, परछन चली है जिज्जी सुहागिनी, परछन चली है जिज्जी सुहागिनी। बजावती हो चुड़ीला धीरे धीरे, परछी लियो हो बहू बन्ना की जोड़ी, परछन चली है दखिनहा सुहागिनी, परछन चली है दखिनहा सुहागिनी। बजावती हो, खनकावती हो कंगना धीरे धीरे, परछी लियो हो बहू बन्ना की जोड़ी। अरे, यो लगे हाथ दखिनहा भौजी गाय दिए, काहे पीछे रहे हैं? हाँ हो दखिनहा, तुहू गा नाई, दुलहिनिया बाद में ओरहन दी कि दोनों जनी गाए रही, तो तू काहे नाई गाए रही हो? हे हाँ फुरे, अगल में टेम्पू, बगल में टेम्पू, टेम्पू की बहार है, जल्दी जल्दी परछो जिज्जी बन्नी सुकुवार है। अगल में टेम्पू, बगल में टेम्पू, टेम्पू की बहार है, जल्दी जल्दी परछो ललका जिज्जी बन्नी सुकुवार है। वाह रे दखिनहा, नाले दहला मार दी हो टेम्पू टेम्पू कई के। वाह रे दखिनहा भौजी। अब बहिनी जैसे जानत रहन गायन का।